लाल देवता महाराज। लियो महाराज, आपन अगिया धूप लियो दादा, जल्दी जाई, हम खाई पी, भूख लाग है। जय हो सूर्यलाल बाबा महाराज। हे सूर्यलाल भगवान महाराज, नीक से पार कर दियो, भूख पियास ज्यादा ना लागे। संझा तो समय रोटिया खाहिन का है। जय हो सूर्यलाल भगवान महाराज की। अरे बहिनी ललका जीजी, अगियरिया तई भइल तू? तब का करी बहिनी, भूख प्यास लाग जात, 10 बज जात हिन तो। जल्दी अगिया धूप के हराबे तो जल्दी पानी पत्ता पिए पाई जाबे। ना तो 12 बजे भर वहन कलहर जाओ। हाँ जीजी, सही कहियो। अब बहिनी, हमहू गेन घास भूसा काटे लइके आए, नाश्ता सानी किहन, भैंसन वैसन कन उघायो है दिहन। अबहीं तो जीजी चलाऊ है, लेकिन बहिनी, जब दुपहरिया हो जात है तो नाय चले फिरे मन कहत है, खाए पिए ना रहो तो। यही मारा हम ये जुनिया काम बूत कइ लिहन आपन। तब बहिनी, यही तो रहत है। अबहीं हमरे कुछ संभर नाई है। हमरे घास भूसा कुछ नाई आवा है। अरे वही जहिन बूढ़ा टंगरा पसारे वाले सु आवत ही न। अब वही तो मामी अपने घरे दुआरे बैठी ही बहिनी, उनसे का मतलब हम नहीं। हमहू कह दिया ना, मऊ जाए थे अगियार दिए बहिनी, कब तक मरा करी हम ऐसे बैठी रही। नाई दिहन है, पियल पाल के गईन हुआ। अब नहाए धोए ले, अगियार अगियार दे जाबे, हमहू न जाब घास भूसा लावे। तब जीजी, ई सब काम सौकियरे करे वाला हुए। अब जब घाम निकल जावे और दुनिया भैया कई गरम लागे लागे, तब जाओ हुआँ गन्ना में हल हल घास काटो। ई मियन नाय ठिकाता है, भूखी प्यासी रहो तो गुहे मूते में चलो, धोती रगड़ो वहीं। तब बहिनी, हम यही कहन हम ना जाए पे, मन कही तो काटो खवायो, मन कही ना काटो खवायो। हाँ। लेकिन तो बूढ़ा कनवानी नाय है, तनको की कनवानी हुए। क्या क्या भूखी हो बहिनी? ये हमार जीजी सब है भूखा, हमरे के नन बच्चन से लइके। अब बूढ़ा के हमरे देखो बहिनी, उन्हें देवी देवता से मतलब नाई है कि मतलब हुआ है। कौनो वजह से बहिनी तुहसे कही थे भूखी रहे वाला, कौनो चीज नाई रहती नहीं कि रहे पिया क्या के आगे अपने। छट्ठी वट्ठी बहिनी कुछ नाई रहती। कुछ नाई बहिनी, कुछ नाई रहत ही बुढ़िया भतार काटी। खाली वहका अपन पेट देखाई परत है बस। या जीजी, हया उन्हें सूरजलाल भगवान नीक सुख राखे जीजी, या टेमिया खाहिन रहत है अम्मा, वही जौन 6-7 घंटा भूखी रहत पर रहत, यही मेरे पेटे पर आग लाग जाए जीजी कि भूखी ना रहो कौनो बरते। हम कहेन ना बहिनी, रही जाओ अम्मा, मूंगफली दाना मंगाई दिया बाई, और संझवा के खानवा पनिया तो बनबई करी, लेकिन भतार काटी कही हम ना रह पइबे। अरे बहिनी, बांझे बनिया बाजार नाई लागत है, और जब उनके जियरे नाई हरखत है, तो तू ही कहाँ उन्हें जबरदस्ती राख पइबो। बहिनी, हम क्या भूखी प्यासी रहबो, अपना खत्ती रहबो कि हमें खत्ती रहबो? भतार काटो, जाओ रहो चाहे धसी जाओ, चुल्हिया भतार लेके जाओ। हाँ, तब तो हैया है। ई कवन भतार काटी लड़ाई सी दादा, बलाई लेके आओ हका तब हम बताई का है। कौनिया हम भौजी अवन से कहन बाटई। अरे बहिनी, ई बड़के जीजी क्या कगरिया आवत हिन हो? हाँ बहिनी, सही कहियो, ना जानी क्या कगरिया आवत हिन। हमें लागत है क्यों कुछ लड़ावा भिड़ावा है। हाँ बहिनी, हमहू के लागत है बड़ी विद्वान हिन जीजी, क्यों कुछ कहा हुई। अरे बहिनी, हमरे बहिनी तो ई सब नाय बवाल आवत है, लड़ाई भिड़ावे वाला दादा, हम ई सब नाय कर पाइत है। आई राम कहो जीजी, हम तो नौवा नाय लीत है, केहू के बतिया इधरिया सुधरिया नाय करित है जीजी। हमें जीजी बड़ा डर लागत है यह से सबसे। तब बहिनी बताओ, ई करम जे करा होई तेका भगवानो न माफ करिहैं, बड़की जीजी तो बतिया छोड़ो। और चली जीजी तनी देखा जाए काहे विद्वान हिन जीजी। हाँ, हाँ, बहिनी, तनी चल देखी तो। तनी चलो तो देखो, हम आई थे, ये है दैवी तबाही। हे सूरजलाल भगवान महाराज, आज तू बचाई देव हमें, आज के बाद से ये मेरे गलती ना करब, हम केहू के कुछ लड़ाई भिड़ाई ना महाराज। हे सूरजलाल भगवान, तू ही आज हमरे हौ। भगवान, बड़की जीजी जान ना पावे कि के कहा बाटे। जय सूरजलाल बाबा महाराज। भाई, वही हम तुसे कही थे, ई कौन भतार काटी तुसे लड़ाई सी ही कि मटका कहत रही कि हम कुछ पाइत ना है खाए कहीं, हाँ, कौन नंदियावा कही थी तुसे, हैं? तभी हमें बताओ, तब हम उन्हें देखो चीर फाड़ के रख दी भौजी कहीं, हाँ, हाँ। आखिर में, हाँ, जब तू गाड़ी काटो केहू से कहियो नाही, तब कैसे हमारे कनवा तक पहुँचा, हैं? कैसे पहुँचा? अब तुही बताओ कैसे पहुँचा? तोहरे मुँह से निकरा नाही, तब क्या बतावा हम्मे? अब वही तो हम कही थे, कौन भतार काटी कहिस ही? कौन कहिस ही, तनी हमहू तो पता चल जाए। अरे त्याका तो हम पानी पियब दुश्वार कइ देता था। त्याका हम पानी पियब दुश्वार कइ देब। इतना दिन हम्मे आवत जात होई गा, केहू हम्मे एक लफ्ज तक नहीं कह पावा। अब ई क्या होई, कहाँ है? हाँ, अब काहे खलत बाटे? काहे खलत है? अरे गौवा जवरवा टोलवा सब तुहई थुकत है। कहूँ तू अब मुँह देखावे लायक नहीं रह गयो, जानियो? अरे तू हमरे भैया के नकुनवा मारी कटाए लिहियो। हाँ, हम का कटाए लिहन है? हम का कटायन है दादा? ई जिया कहिस हुए, कहिस तो है, कहिस तो है, तनी तू हम्मे वहके नौवा तो बताई दियो। तो दिया के तो हम देखो जवन गत करी कि जने जवाब नहीं। वही तो हम तुहसे पूछी था दादा कि तुहे हम नून नाई दीत, कि हम तुहे तेल नाई दीत, कि हम तुहे निरमा नाई दीत, कि तुहे हम साबुन नाई दीत, कि तुहे हम अनाज नाई दीत है। काव तुहे कमी रहा है? काव तुहे कमी रहा? तुम्हारी हमारी इज्जतिया लाई लिहू दादा। अरे जीजी, ये जे करा होई, तेहके तो कुंभी नरक होई, तेहके प्लास्टिक का किरवा परी, हम बताए दीत है। ये तो जीजी, तुहे एमे केहू से बतवाहू ना चाही। ये हमार बहिनी, जौने कहो तौने कसमवा खा ली, मन कहा पुतवा कसमवा खा ली, मन कहा भतरा कसमवा खा ली। हम राम दिया कही त बहिनी, कहो कोनो मंदरी चली खाई ली, हम कौनो भतार काटिन से बहिनी कुछ नौवे नाई लिहन है। यही तो कही त बूढ़ा भतार काटो, तू हमें नौवा तो बताओ, काई? अरे जीजी, जे ये कहा होई, त्याका तो जान लो कि कुंभी नरक होई, सही कहा तुम पुरबहा, ये बहुत रंडी वाला काम करिस ही जा कहिस ही। तू आई गई, तू का करे आई हो हियाँ? तू का करे आई हो, पहले हमें बताओ, इधर का उधर करे आई हो? अबही तुहे तसल्ली नाई भा, गौवा जवरो हमें गंधुआ आई का? आई हो तू हियाँ लीपा लीपे आई हो भूसा के ऊपर। अरे मने हम का कहन बात है यार, हमें तुरंत उल्टे बोले लागियो। अरे तोरे द्वारे तो कुकुर कौआ ना आई है, तना हम बताए दीता है। अबहियो भूसा के ऊपर लीपत हियो। मने तुही अगिया लगाई हो गौवा भैया मैया, तब हम पता पायन है। तुसे का हमार पतोहिया बुराई करे गई रही है? अब तो पूछी पचहर होबे करी। पूछ लियो, पूछ लियो, तहार बहिनी आई, तहार जिज्जी आई, पूछ लियो। बहुत दिन का बड़बड़की करत रही, नहीं गंधुआई तो है गौवा जमरवा भैया मैया। वाह रे कलजिभिनिया, कुकुरिया, भैंसिया, रंडिया, नहीं कहे, तू ही हम्मे आग लगाई है दादा, तू ही का बिगाड़े रहे तहार हमरे भतारी काटी, का बिगाड़े रहन, तू काहे आग लगाई? एक बात बताया दी थी जिज्जी, ये में हमें गरियाओ ना, नहीं तो राखी लेके पकड़ जिभिया तार खींच लेबे, हाँ। ज्यादा तू हमें काबिलपना ना दिखावा। तू भाई कहाँ हमें देखियो है? दादा तू हमें मारी बिलवाई दिहू, मारी गंधुआई दिहू गाँव जवार में, हाँ? अबे तू हमें जिज्जी कहती, कौने मुँह से तू हमें जिज्जी कहती रे भतार काटी, पुतवा काटी, भतार काटी? हैं? तू कौने मुँह से हमें कहती रे? जेने मुँह से गंधुआई से वही मुँह से कहती? रुकी रहो दादा, तोहरा हम बचमन गत करब, रुकी रहो तू। तोय भतारा काटी, तोय भतारा काटी, तू भतारा काटी रे? कहे हमें कहीं आवत थी रे? तू अपने काने सुनी हमें लगावा छड़ावत? हाँ, हाँ, भतार काटा सुनियन ना, हम तो सुनबे करे ना। तो ये तो हुई। ए, ये, अरे ये बहिनी, ई का कहती हुआ सब है? अरे वाह जिज्जी, अरे ये मार मरौछा ना करती बहिनी, यह कुल बाकी रही गवा रहा। ये तब भतार काटा, ये हमारे ऊपर झगड़ा लड़ाई है दादा, इनका तो आज हम देखो झगड़ा का मुद्दा रहा। ए, तो तुम्हें हम छोड़ दिया बहिना। अरे जिज्जी छोड़ दो, तू ही छोड़ दो बहिनी। ना काहे छोड़ दी? आज देखो इनका, इनका भतार काटो कहीं हम जिंदा ना छोड़ा। आज देखो, ये बहुत बाजर रहा, बन जा रहा, बन थी भतार काटो नहीं काहे। छोड़ दे रे, छोड़ दे रे, लपुर बहावा, अब भाई का भतार काटी लड़के हम बताई था दादा। रुकी रहो, आज तो इन्हें हम छुआ माता है जान हो जाई। अरे भैया गाँव वाले, अरे दादा, ये देखो दोनों मिले भतार काटी मारे दादा का चाहिन करे ही दादा। अरे क्यों तो आओ दादा, ई बचाई लिया इन्हें सबका। अरे मोर मैया रे दादा, मालिक करे हिया तो दी भतार काटी नाहकन छोड़ावे आए दादा इन्हें कुल कहां। अरे भौजी बिलाई गयू सभ्या दादा रंडी होई गयू। अरे राम हो ई झगड़ा लड़ाई दादा, मोरी तू सब नौवा कटाई लियो ना कहूँ ना कोनो कटाई लियो दादा रे भौजी भतार काटाऊ। अरे भैया, तू सब का देखत हो दादा, जल्दी आओ, तू ही सब बचाई लियो इन्हें भतार काटिन कहीं। हाँ, जाए तो हम कौनो का बला लेके आए, ये कुल मई मिटी जाई है अब दादा। ये भतार काटो, और झगड़ा लड़ाई वो हमारे बारे में है, लड़ाई पर तो इतना लड़ाई लियो तू, आज तो बाहर हम किचकिन निकाल लिया बे भतार काटो रन जाओ नहीं कहीं। अरे हमार जिज्जी रहे जो अब न मरिया करतू दादा। अरे बहिनी, ऐसे में न भतार काटो छोड़ दिया भाई। हाँ, हाँ, तो तू क्या वैसे न छोड़ दिया ई? तोहरे बाद हम किचकिन निकाल लिया भाई। ए जिज्जी, हमार जिज्जी हियाँ से भाग चलती तो नीक रहा ना। मारी तू भी ये जवन जवन करम कई डारी की केहू से कना कहे लायक न सुने लायक। तुहे भतार काटो, तार तो हमरा दुश्वार कइ दिया भाई। महारानी अब चलती दादा। अरे भौजी, मारी इज्जतिया लइ लिहू दादा तू। अच्छा, हम इज्जतिया लइ लिहन। ऐसे जवन पावत तवन हमें कहा करे, और केहू का कुछ बोली ना। अरे इन्हें भतार काटो का तो देखा हम कौने घाटक पानी पियाई बाई। मरौरिया का हो सब भौजी, हम जाइत बाटे। देखा तो भैया बहिनी लोग, ऐसे सब करत हिन, ऐसे लड़ावे भिड़ावे, और जवन जे मन कहे तवन ते कहे, सुन लियो, वैसे तो नीक ही हो, और जो पूछ पूछ करो तो बेकार ही हो, हैं? तुम सब देखे हुई। अच्छा तो भैया बहिनी लोग, आप सबसे नाई रिसियान हन हम। अच्छा देखे तो वीडियो का लाइक कर दियो और चैनल सब्सक्राइब कर दियो, ताकि आवे वाला अगला वीडियो आप सब तक पहुंच सके।